कि दिलवा ले गईले राजा बोतल में भर के। का तोहिन पहिने साफ बाबा ना, ई पहिने का। नर ना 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 ना। अरे माई रे, लड़ गया तो दिखाता ही नहीं। अरे, का रे? का? का रे, कहाँ से ऊख लेके आई है? तोड़ लेके आए हैं। कहाँ से तोड़ लेके आए? अपने बोरी बनाए जा। एकादशी और चोरी जगावा है। तो एकादशी यहाँ चोरी के जगबू? अरे, तो अगर आज घरे के ओरहन लेके आए ना, जवन हाथ भरे जीभ बनाए हो ना, तो हम गणासी से काटब, बताए देत हई, अगर चोरी किए हो। आज चोरी जगात है, एकादशी हवाई। हाँ, तब जगावा चोरी। चोरी के लेके आए? बताओ, केकरे काम से लेके आई है? अगर ओरहन आए। का? तोर हम केतना केतना ओरहन सही, ते हमका जिए देबी है कि नाहीं, बताओ? का किए है? अरे तो का किए होबे, जगदेव चाचा के भांटा का तोड़ के लिया है ना, जवन सब्जी बने रहे, चोरी के भांटा रहा, हमें लागत है। का हमें चोरी स्वाद आवत रहा, का चोरी खवाई? अरे तोका का बताई, अबे उनका ते करैले तोड़ ली है, ते पकड़ी गई रहे, ओरहन हम सुनत हई कि तोहार मेहररुआ केतना हाथ लपकी बा, ते ये सीखे है का रे? का सीखे है? अरे का बताई, मन का तोहार ढोंढ़वा दादे मर जा तू। आज एकादशी के दिन चोरी करे के रहा, के बताए चोरी करे के? समझता ना यार, कुल मेहररुअन कहा थी ने। का कहा थी? एकादशी दिना चोरी करे सही जात है, तो हमहू चोरी करे लागे, सहावत रहे एकादशी। अरे राम, का बताई करे, कवन कहे सा कि एकादशी में सही जात है? अरे अपने गाँव में मेहररुअन आए नहीं, बैठे हैं, कुल मिली कहत रही। तो गौवन मेहररुअन बोला लियो ना, टंगरिया काट ले भी, बता देते हैं। अगर अब गौवन मेहररुअन से बतलाओ तू, ओने चढ़ाए बढ़ाए, ओने चढ़ाए बढ़ाए, तू चोरी करत हो ना, और ई ऊख तोड़ के लेके आई हो। हमारी ऊख मत ले जा, हम चोरी करके लेके आई है। चोरी करके लेके आई है, चोरी करबे? हमारी ऊख छोड़ दे। हम चुआ, हम एकादशी, हम चोरी जगाओ, बस हम कुछ ना जाने। तो जगावा तू एकादशी। आज तब ना वही उखिए लाए तो हरो हम एकादशी जगाओ, बगैर क्यों ओरहन लेके आए, जहाँ से तोरा आए हो, बताए देते, चोरा आए। हम चोरी जगाओ, हम ऊख तोड़ लेके आए हैं, हम तोहे ना देवे बस। हाँ, देखा तई ना। हाँ। हम चोरी जगाओ। और दोषी के काहे सब काहे लगा, बताओ, तो देखत गई रही। तोरे मुँह पाई कहीं, जाबू चोराए चोराए चली अबू, मुँह पाई कहीं। चोराए तारे दिन काहे देखत हर बार गाँव निकला तो सब कहीं है, देखा जौन आ चुट्टिनिया है, जौन सबके चोराए ले जाता है, उन्हां का आदमी जाते ना देखा ना हो। हाँ। तो तू बढ़िया से रहा कर, चोराए बढ़िया से रहा करा। चोराए के लेके आई तो तोहर पैसा कम लगा, पैसा सब्जी उब्जी ना लिया। हाँ भैया, देखा हमें चोरी के ना खाए के बा, हम चोरी के ना खाब, और चोरी तू छोड़ दे, नाहीं तो तू बतावा, हम तोहे छोड़ दे। का रे? का? ते हमार मुड़िया ऊपर के चले देबी कि नाहीं? ऊपर बा है। ऊपर बा त गउँवा में जात ना, चोर होइ जाए, हम खुदई सरवा का बताई, से नीचे मुड़ी के जाए। अरे ते खाली यही डंडी बांध ले, वहाँ ऐसे उठी रे। अरे तो ज्यादा बोलबो तो हम तैं डोढ़वा में ऐसे डंडी बांध देब, तोहके बताए। ओका चुल्लुई के हटाए देबी, त ऐसे मोहरवा खड़ी करी रहबी। ओका हटाए दे, चाहे जवन कर दे, अब तक चोराई ले है, त हमार नाक कटाई दिए है, लेकिन हम ओरहन ना सुने चाहे। ओका जवन करे के बा कर, मोहरा हटाओ, जल्दी से हटाओ। हमका आवे से पहले हटे चाहे। चोरी सीखे हैं। अच्छी तोड़ के चुई ले पहिले, तब आऊ रखा। चोरी उखिया भले हो, मगर बहुत मीठ आवत आ। क्यों रे? अगर आज कह देने तो हम रोज चोरी करबै। कवन उखिया चोराए से? हाँ, ये चोरास दीदी। ये नहीं चोरा रही? हाँ। हमें एकदम यकीन रहा। हाँ, दीदी, ये चोरावा दिन था, चली ना भागे, चली गई नहीं। का चुराए रहे? हम ना देखे रहे। का चुराए रहे? हम उतनी करत रहते, ते दौड़ा दौड़ा भागत रहे, ना देखे रहे। कहाँ भागत रहे? हम ना देखत रहे। कहाँ भागत रहे? हमारे यहाँ नेनुआ चोरी हो गवा, भिंडी चोरी हो गवा, करेला चोरी हो गवा, तब तू हमें देख के हाँ? लागत सहिए में कौनो आ गया ओरहन लइ का, चली देखी ते। तू हमें देख के का, का बे? तब कहाँ सुखिया पाओ? अरे भैया शांत मानबू, हमहू बाटी, हमहू कुछ समझबू। का बे? अरे सुन, अरे भैया का चुराए ना, हमहू पहले बताऊबा, तू सब झगड़ा करे त आज का बे? का बे? कुछ ना, झूठा के हमार चोरी कइलू। कहिए ना चोरी कहे है का? अरे त का चोराऊ है, का चोरी किहिन, का चोरी किहिन भैया तो बताओ। अरे तू चोरी किहिन त घरवा तक ओरहन ले आए हो। अब मान ले लड़किया है न, एक एकादशी आए, तोरी ले होए, औरत के जात है, तू है रहन ले घरे चली आवा, तू कर। औरत के जात है, इनका हमेशा खाओ, खाओ, यो, अरे, हमेशा, हमेशा। अरे, तू शांत रह, तू शांत रह, जा, हम बाटी रे। चिल्लान पड़ी यार, कहू रोज सारे घरे काम पर है, काम पर से आवा, तो घरे नाटक सुना। रोज एक से एक जनी ओरहन लेके पहुंची रहती ना, हमें लग का होते चुराए रे? का चुराए है? तो ऊ चुराए लिया है। कहाँ ऊ चुराए लेके आई है हम? कब चुराए लेके आई नहीं? कहाँ चुराए तू देखे रहे? हाँ, देखे रहे। कब देखे रहे? मुत्ती करे करे वही देखे रहे, वही नहीं भागत रहे। अरे भैया, चुराए होई तो रुका रहा, हमहू पूछे ही दे, पछोरे ही दे, तब बतावत है ने। छोटा बड़े का तू देख लिया मैं चोरी करत की? तू ज्यादा मत बोला, चुप मारे है। बोले पाई हो। का बताओ, तू देखे रहो? देखे, हम गए खेते के। हाँ। नाई लड़किया ला कहा, "दीदी रे, ऊख, हम ऊखे के मुत्ती कर दे, ते ऊख चोराई हमार।" हाँ। हमके के रहा, का चल दीदी, हम तोके घर देखावा थे के रहा। अच्छा। इनके देखे रहा तो तोड़ा थे। चला भैया, अपने मेहरारू तरफ से हम गलती मानत हई। देखा, आप समझदार हैं, होई गवा, एक ऊखे तोरी रहे होए, एकर जीभ मानत नाय, का बताई हम, हम एका मानत हई चोरी किहे होए, लेकिन अब गलती हम मानत हई। बस तोरी लेस, आज एकादशी रही, ऊख ऊख घरे बोई नाय रही, हम मानत हई एकर हाथ भरे के जीभ बाई चोराई लेहे होए, लेकिन का बताई, हम आँखी से देखे नाई है। कहाँ हाथ भरे जीभ बा, तने भाई जीभ ये बा, हाथ भरे जीभ बा। शांत रहा तू। तो हम जौन है इतने बड़े ना काटी ले, शांत रहा तू, चुप मारे रहा। ये तो हम गलती मानत ही इनके तरफ से, हमका माफ कर दे जौन गलती कसूर भई होए। अब हम हाथ जोड़त है, ए तोरी हुई या नाय तोरिन, अब वो रहन लइक I हो, अब हम गोड़ तोहर धरत है। अरे नाही भैया, गोड़ मत धरा हमार। तो हाथ होई गवा, अरे गोड़ ना धरी तो इतना हो तू, तो हम ओरहन ले चली जाओ घरे। आज अरे, तो एकर कहू दैया खोई गवा। हाथ कहू दैया खोई गया, तो अब ऐसा ना होए, ठीक बा? ठीक बा। हम गलती तो हाँ, तू कहा था तब हम सही रहते, नहीं तब तक नहीं हम बताए होई थे। होई गवा, देखा मेहरारू हईन, हम मनसेधू है, मनसेधू कहा थोड़ा मान ला, हमरो करा, मेहरारू के जात छछुन्नर होत ही, मान सकत है, जानू, एका जानत हऊ, हम गलती मानत है, बस जा, अब आज से नहीं तोहार चोरी वोरी कुछ ना होए, हम अगर चोराए होई तो आज इनका टंगड़ी काटब, तू टेंशन मत ला। चला भैया, तू जा। तू कहा था तब हम मानत है। हाँ, ठीक बा, जाए, आप जाए, जाए। जात है। हाँ, जा। देखू। का देखे? अब मूड जिनी खराब करा, धइक ढोंढ़ा हम दाब दे, बता देत हई। करे? का हवई? तोका हम कहत रहे थे एकादशी, एकादशी सहवत हऊ, सही की बड़का एकादशी। अच्छा, चल, ऊख निकाल। अरे, ओके, भी तो हमें ऊख निकाल। चोरी करत है। अरे, ओके, भी तो हमें कहाँ से लिए? चोरी करबे? नहीं। चोरी करबे? नहीं। कान धर, उठ बैठ। चोरी करत है नू की। आज चोरी, कौनो भी चीज चोरी करबे? नहीं, नहीं। अरे तो चोरी करबो, यो किया मुंह में डाल दे, बता दिया थे। चोरी करे आए, नुरहान, तुरहान, नुरहान, पुरहान, नुरहान, तुरहान। घरे आ, शांत मारा, चुप। कहा था ये? चुप, चुप, चुप मार, चुप मार, चुप मार। कान धइ उठ बैठ, आज से चोरी न करबे। आज से चोरी ना करबे। हाँ, तो आज से चोरी मत कियो, ठीक बा? हाँ। और जवन चीज चाहे, इधर देखा, जवन चीज चाहे, हमसे मांग लेबू। हम चाहे कर्जे काट के खियाओ, लियाओ, ठीक बा? हाँ। हाँ, चला ठीक बा, चोरी मत कियो आज से। आ जा, हाथ गोड़ धोए जाते, जा खाना पीना निकाला। चोरी कराई आई हैं। वीडियो कैसा लगा? हम उम्मीद करते हैं बहुत ही अच्छा लगा होगा। आप सब एकादशी का वीडियो जरूर देखिए और अपना प्यार दुलार सपोर्ट दीजिए। और जो भी भाई हमारे जितने भी यूट्यूब फैमिली हमें चाहने वाले हैं, सभी को दिल से प्रणाम और एकादशी की हार्दिक शुभकामना। तो मिलते हैं नेक्स्ट वीडियो। चोरी जिन करत जाए भाई, हमरे जैसे जाए जाए जेकरे खिन ऊख होई, मांग मांग चुही ले जा, चोरी वोरी जिन करत जाए, बहुत मराने हैं आप। हाँ, देख लिया भैया, तो मिलत है अगले वीडियो में, तब तक के लिए गुड नाइट, बाय।